फिर एक हफ्ता बाद बुलाओ। बिटिया विदाई बहुत खलत। Oh, no, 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 no. जल्दी चला, का मेहंदी लगाए हा का? कैसे कपड़वा पहने हा? अपना तो रंग रंग पहिरत हा, हमका तो 10 साल में एक ही खरीदे हा। वो चलता है बेइज्जती करउबे। एक शर्ट 10 साल चलावा करा। पहने हा ऐसे। 10 साल होइ गवा, 10 साल से ज्यादा होइ गवा भाई। हाँ, 10 साल से ज्यादा होइ गवा। ऐसे पहने हा, वो चलता है बेइज्जती कराई है। चला जल्दी, अपना जल्दी। नया नया खरीद ले हैं, का कहते हैं, हमका पुरान पुरान 10 साल से ये पहिरत है, जिंदगी हमार एकदम झंड कइ दे हैं यहाँ। और जानत हो इतना तो हम बियाह शादी करबे न करे। हाँ, तो का करे, कइ ले है बियाह? सुन गयो का? चला जल्दी जल्दी, अच्छा। ले गठरिया ले ले, हम थक गए हैं। चला लेहे चला, तनिक दूर और रहा, गठरिया लेहे हाँ थक गा। मा भरे है सब ससुरारी से गठरी मठरी पावत हैं, तो घर न अपने ससुरे से लेके चली है, का कहते हैं? कुछ ना, बासमती के चावल आटा है। बासमती के चावल चला है। हेवा तनिक दूर और रहा। मनई जात ससुरारी से हुआँ का कहते हैं, पावत है विदाई उदाई और लेके आवत है, हम हियाँ से हमका लेके चली है, का कहते हैं? चला आवा। हुआँ चलता है ना, बोले जिन पकड़ पकड़, नाहीं तो कहा बोले लागे। हुआँ मनई सब हमार अम्मा बाबू संस्कारी यहाँ। जानत ही कितना संस्कारी यहाँ। सही से बोला, संस्कारी है तोरे अम्मा बाबू। आवा, नाहीं तो कहा बोले लागे। कौन ये घर आया, दूसरे घरे आ गया तू? ये घर आया तू। बहुत खराब। अरे, बिट्टी। ये देखा, भरत में ला, बहुत नौटंकीबाज यहाँ नन महतारी बिटी मन। प्रणाम माँ। बैठो जी। हाँ, बैठो। अंदर चला, अंदर आवा। हाँ, ये कहाँ बैठो? प्रणाम करते हैं ना, तो देख बहन भाई। अरे, बैठो जी। हाँ, अब उधर ये काम। ससुरारी है, प्रणाम करे, अम्मा तो कुछ बोलबे ना बहन, चली गई। यहाँ बैठे के चाही, तब बैठे के चाही, तब थोड़े बैठे के चाही। अब अम्मा कह रही कि कुछ ले जाया गरुस, पानी उनी पिए के, चला हिम बाटे। का कहत है ना, अम्मा हमरे ना ध्यान देत यहाँ। अरे, यहाँ बैठी है, का कहते हैं, हम तो गए तो सुबह अंदर चली गए वो। तो कहे यही ने कि हम तो चुपचाप बैठा है ना, बरबर शांति से बैठा। हे राम हो, बहुत गर्मी है बिच्ची। अरे हाँ बेटा, बहुत गर्मी लागत है तोरे में। अम्मा, गोड़ लागी। तू कब आया है? हम तो आए का कहते हैं, हम तो आए बहुत दिन होइ गवा। अरे, अबहीं बिट्टी आई, तू कब आया है, ई पूछत हई। अरे, हम तो आए गोड़ ओड़ धरे के, हम कसो देखबे ना, वो चली गई। हाँ, यार, है। काका, तू चला आया है? अब आए इतने समनवा के लौटे। का सामान ले आए बिट्टी? चावल। चावल भरा ना कि का काटे से? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। भले कर लेके चला आया जौन बाटे। गर्मी इतना पड़ गया, हाँ का? हाँ, गर्मी लग। थोड़ा। का हाल चाल बा बिट्टी? हाँ का बेटे? माई का मन हुआ? अम्मा ही कहत ही कि एका हम ऐसे पकड़े और दूसरे ऐसे मुड़िया हिलावे ना, बहुत बढ़िया हवा लागे। ये का बहिनी, क्या बोलत है? जात ना का? अरे, है ना, तो बच्चा लग बोले दिन हुआ। ए भैया, ये तो बड़ा पागल हुआ, हम तो इसी की आई है। कई दाएं इनका अच्छा, समझाए, वहाँ का भाई। इनका आवत कितना समझाए रहे रास्ता में। चल, कजनी कौने दिमाग के इनका समझावत है, इनके समझ ना आए होते हैं। अब ऐसे जा जाए और इनका जाए की करन गई, कर कहीं इनका जी लिया गया। हम आकर देखा होना लागत ही है। माँ दिमाग परेशान हो जात इनका देखी। बेटी तू आवा करा, इनका जी लिया क्या होगा? अरे इनके साथे आवत आवत दिमाग एकदम खराब हो गया। पसीना तर भया है। हाँ ना, दुबिया गई, हाँ, काज के। और कैसे वहाँ सब तोरे सास हरे, भले हैं? सब ठीक ठाक है। अब ऐसे ना अपनी सूट पहन के चली हो, कुछ कही ना का? नहीं, आए रस्तों में बदले। भले कम बदल ली तुमने। साड़ी पहने आए रस्तों में बदले। लागत है मामा। हाँ बेटी, इतना दिन तोरे बियाहे होई गे, ये ऐसी में रही हैं, का सुधारी हैं? अब का सुधारी? सुधारी नहीं है। देखा तो यह पहिन के चला आया ना, काहे तनी ढंग से पहिन ले कपड़ा लत्ता। देखा तो माँ, तोसी कई बार कही तनी कपड़ा लत्ता ठीक से पहिन के, चार मनई रही, हमरे देखे चला आई है, तो हम कैसे बताओ कि तुम्हारा दामाद है? 10 साल होई गवा, 10 साल में दुई बार काम धोए ही बस, मैं साबुन खतम होइ जाए। सोचा 10 साल में धोए तो एक साल कहे 10 साल चलावा करा। बेटी, हियाँ लिया का तनी काजे से इनका देखा कौन पाइन के पाइने यहाँ अच्छा, हम तो सही मार आवत की कहे पहिन ले कपड़ा ढंग का। अपना नया नया पहिन लेन, हमका ये पुरान दे हैं यहाँ। चला तू हर गाय ये कहा थे हमारे बिटिया के सारा वो कपड़ा लत्ता के काजे से पहिन दिख ना सकते। ए छोटकी बिट्टी, कहाँ गए? बड़की बड़की आए हाँ तहार, आवा हियाँ। आज भी कहाँ गए बा, वो खेलते कूदत रहत हमेशा दीदी। कतौ गए होइहैं सखी सहेली। अरे लई हमें पानी वानी दे तो का चाय वो बनना कुछ नाश्ता वास्ता। बिट्टी, हाँ, माँ। ले, अच्छा पानी पी ले, ले। बिस्कुट लेकर खोल के खा ले जौन बाटे। तोरन मारे का रखे हैं। खटंडे रहा। पनिया पिया? पूरे मंगा के ले आए, बाटे। हाँ। पनिया, पनिया लाया चढ़वाए। और का लई आई? बतासा? दे हो। खाया नहीं हम खा। का का वही का है, देखे लागो। पानी नहीं। पानी पिए के मिला रहा। असल में ई वाला बिस्कुटवा ना, जब बिट्टी इतनी बड़ी रही, तब खात यहाँ जौन बा, ये बिस्कुटवा एक कुकुर जौन बाटे, हाँ। ऐसे बिट्टी खोली और खोल के खाए लागी, बिस्कुटवा उ छोड़ ली इसी, तब वो बिट्टी का आदत छूटी ना, बिट्टी कुकुरा मुन्ना बेसनी के आके खा ली वो बिस्कुटवा। इतना ही बिस्कुट इनका पसंद है, इन्हें नहीं कि बिस्कुट दे, दूसर के वो खाते कि तब काट लेंगे दांते। जौन कुकुरवा के वाला बिस्कुटवा हो, तो का मंगाए दे। अब चला खा ले रे बिट्टी, जरा खा ले तो पानी पी ले। तो पी ले, पी ले, ऐसे पानी पी ले, पी ले। ऐसे पी ले। अरे और का, और कैसे पी ले? का बिट्टी ने पानी ना ले आए? बैठ जा, जी जगह ले जाए बैठ के। ला यही चाय मुन्ना जाना पी लेते हैं। इधर ये बॉल में बिस्कुट खोल के खा ले। इतना खूब सज ले यहाँ रंग बिरंगी, क्रीम पाउडर लगाए के हमका फटा कर रहा चली है ना, और पानी हमका मग्गस लाए हैं। का भाई मार बड़बड़ा के धई देत हा? का ऐसे बोलत? कुछ कहे रहे कि इनका आवा कर चुप करा के आवा कर, वो जबान पहले कर बंद रखा। ले अपन अरे, पनिया ऐसे के रहना पूछे पाओ बिस्कुटवन के पाए, पनियो लेबो? ना, हम पानी पी लेबे। माँ जीव जर जात उनका देखी, काहे की भी है, चला अंदर तू। चला, हाँ, चला खा पी ले तू, तब से बैठा, हाँ जी, रहा है। बैठा रहा। आ इनका मुंह बंद करवा दे, क्यों आए तो बोले बस आई नहीं। बोले, बोले जे सहेजे रहे तो तब वापस तू। ठीक है, चल, दे दे बिस्कुट खा लीजिए, बेटा, बहुत खत्म कीजिए, जल्दी। दे, दे, पूरे दिन खा खा ले, जा। ले, खा ले। चल। और जीजा बताओ, का हाल है? हाल ये है, देखा ससुरानी में हमारे ऐसे अच्छे कुकुरों की इज्जत होत होए, हैं? ये तो सही है, कुकुर की इज्जत तो हम लोग यहाँ बहुत होत है। ये मग्गम पानी है, ऐसे मग्गे टट्टी करे जात लइके। अब बिस्कुट ना खाए। कुकुर वाला बिस्कुट खाए तो खा ना, जिन खा, ठीक है? इनका डेटो निकल गया है। जिन खा, लावा दे। यो दे बाभन नरिया में निहार बाटा इनका। पौधा वहाँ ऊपर से नखड़ा बनाए हैं, एक्सपायर हो गया, बा दका हो गया, बे दीदी हमरे ये खात ही। हम अपने अम्मा से बताओ देब जौन तू सब करती है ना यहाँ। बताए दिया का बताओ बे? सब पता लागे तो अच्छा, और बता दिए, सावन में झूला उला पड़ा रहा? हाँ, सावन में झूला पड़ा रहा। झूले हैं? झूला बहुत झूले सरवाइन, तो बहुत याद आवत रही। तब तो फोनवे करे हा। हमरे पास फोन ना बाटे। ए, का करे? जौन खरीदे रहे। कहाँ तोरे दीदी जौन है, उनके मारा हमरे कुछ, हम कौनो हमार का करत ही नहीं सारे तोहरे साथे? ए, का हम तोरे साथे कुछ गड़बड़ करता ही, का गलत करे? नहीं, मतलब बता दे, तो एक हिसाब से बहुत सही। ना, ये अब हमार बहिन है, तो उनके साथ देबे करे। ना, तोहार साथ देई का? ना, ये हमार साथ जिन दे। हमार साथ दइहैं, ऊपर जौन बैठा है। ऊपर जो बैठा है, ऊपर छत बैठा है। हाँ, छते साथ दे। हाँ। और कहते कुछ खाना वाना बनाया है? खीर, हाँ, खाना बनाए, खीर, पूरी, सब्जी, पुलाव, सब बनाए हैं। अब का वो खत्म होइ गए है ना? नहीं। बा? हाँ। तो खिया देते। चला भाई, चला तो खिया देते ही। का खाबा पहले, पूरी के अचार, सब्जी? हाँ। हाँ, तो ऐसे करा, पानी लावा, खाइ लेते ही, अब पूरी पी लेबे। पानी दिन तो ही। हाँ, सही से पानी लावा, डब्बा के पानी लाया है। अच्छा, देख, खाना वाला है, ले, खा ले कुकुर वाला। अरे, अब इतना नहीं, हमार का कहत हैं कि कुकुर के बिस्कुट खावे। ए पे देखा, पहले लिखा का है, ओका पढ़ा। और तब खा। एमा लिखा है बी। बता, 5 रुपये के बिस्कुट में नुकसान कर दे। एमा देखा लिखा है बी, ए, हाँ, एस। ए। एक हमका लगा भैंसी वैंसी वाला आला है, हमका कहते कुकुरे के यार। चला जा, खाना ले आए। अच्छा, जा। हाँ, जा। बन गई ना? हाँ, अम्मा, बहुत नीक खाना बना। और मारा इतना सब सिस्टम बनवा रहे, हमका और मन भर के खा ले, जाने सुनो तो का मिलते उलते हैं। हाँ, खाना मांगा था हम। ए? जीजा। जीजा? हाँ। बिट्टी खा रही है, तैयारी करा जाए, जौन बात है। हाँ, कहते बिट्टी खाना, कहते खाए नहीं खाना, दीदी जौन बात चले। मतलब जाए जिंदगी में बता चला। हाँ, समय हो गया। समय होइ गया, हाँ, समय हो गया। क्या करे, करे, दीदी चला, आप चले, देरी होइ गई बात, आज जौन बाटे, आवत में हम मिले, तो उसी जौन बाटे, और चला दीदी खाए चुकी है, होइ गई। ठीक है, जाते हैं। हाँ, जा, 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 भाई, खा ले, बिट्टी जान ले, घंटा ही ना लागत, ये मैं चुकवाई ना करता हूँ पर। इतना धीरे धीरे खाते, इतना धीरे बारात दिया, लेकिन, अरे ना, उठते, उठते, जौन बात है। बाहरे खाए लागल, ऐसे पार्टी उठा रहे हैं, सब पता नहीं हमें सब खाए के जाए बोल रहे हैं, आए हम ऐसे, ऐसे कुछ, कुछ करता है ना। अब जान जा कि फिर अंदर पहुंचा ना यार, फिर इनके अंदर बोलवा अच्छी बात है, जो बात है। फिर यही बिना हम चाहे कि दुनिया जी खाता है, तब जरूरत है खाए के। खाए कौन जरूरत, हम खाए रहे, नहीं आए, हम खाए रहे यार, और समझ में आए इनके बारे, हमका तो हमसे ज्यादा हो भाई, इनसे हम सिखा ले ला दे बार। जहाँ इनके महतारी बनवई खियावे जौन बाटे, हाँ, भाई, बनाए हुए में खाई है। बासमती चावल ले आओ तो पैसा लगी जौन बाटे। पैसा ना हो। ना आई लगी जौन बाटे, ई बात ना बाटे। हाँ। चलो जौन बाटे, अब चलो टाइम होता है। हाँ, समय होता है। जैसे ऐसे फिर टाइम हो लागे, वैसे चली आओ कर दे। हाँ, हाँ, हाँ। टेंशन नहीं लेवा, जब तोहार मन का तब तू चली आवा। हाँ, अब इनका ना लिया कि हम अकेले ही हो। हाँ, वो अकेले आवा करा, का हजार सौ बार रोके ही जी लेके आवा करा, का करें इनका लेके आवा हाँ, तो चावल ले रहे हैं, तो अकेले कैसे बना? अच्छा, हाँ, एक तो बारिश के मौसम, सवारी साधन से परेशान रहो लोग बाटे। चलो भले करे रहू, आया रहू, लेकिन अब चलें। हाँ, अब चलें, अभी बन गया। हाँ, जा, मम्मी तैयार हुई है, होके रस्ते में लेके आओ। जा, चला, चला। मर्द नाई है। हे, गजब, तू तो सोवई आ गया। का बा खनवा? खनवा दीदी खाए ली, दीदी कहीं चल गए थे, उनका तैयार में चला है, जाए जुम्मी बेरी होई गया। तोरे मम्मी बनाए हुई, इनका अम्मा बनाए हुई खाना। ए, कहू तो हम लेके आवत बाटे हाँ, खाना। जब वो खाए ली, तो तू कहाँ से लेके आई? हम जाए भाई, फिर चूल्हा मुड़ जाए। गजब बताया। बहुत कलाकार यह दोनों बहनी। का वो काहे रोवे लागे? तू अम्मा के बुलाए था, हम काहे रोवत है? ना, ये अम्मा के बुलाए था, हम उनका अपन, जौन हम अपन दुख विपद यह सब बताए देबे, तो हम जाबे। जा। आपन कौन दुख विपद पड़ गया बाबा? यार, तू हुआ तो बिलार रोवत है का ई? इधर ले जा पहले। गजब मनाई है, बावन रंग को रोवे जाना। जाए तो लाए। चल। आज हम सब बताए के जाब, जितना जितना हमका परेशान कर दिए हैं, सब, सब बताए के जाब है। हाँ, हाँ, बतिया, महतारी भी माने के ना के, हाँ, तो के, चला, के एकदम बताए देब ना, कहीं हम कराए बताए रही हैं। एक बार देखा का कहा थी। आज हम सब बताओ। कहो बतिया हमार मानिहैं कि ना मानिहैं? चला जौन होए देखा जाए, नाई बिगड़े हमका फिर गाय गाय थे कि हमारी बुराई करत रहे। चला बुलावत ही। अम्मा, ए अम्मा। का बा? आवत ही, आवत ही, जानत ही कि मेरी गाय तू में जा जा। आवत ही। पानी पिए के दे दे ना बहन, बिराई देही। कब से अम्मा, अम्मा, अम्मा रह गया है यार। दुनिया जमाना मम्मी, मम्मी कहाला, आ तू अम्मा ही कहत है। हजार बार कही था, मम्मी बोला करा, अम्मा जी कहा करा, अच्छा नाहीं लागत हमका। बड़ी बढ़ाई रही। ढाई दे का, का तोका टाइम का है, रखा ही हूँ, पैसा देता ही, जान तक दिया नहीं जाता उधर। रोवत रहे। की? ए, नहीं। जब तो खाना खाए नहीं है, तैयार हो गई जोर बेटी। तो कहाँ ये खावे का तो तू खा, तो 2-3 घंटा लागा, तो के तोका खियाए इतना? बहुत रोवत रही। और रोवे का जरूरत रही? बहुत तेज भूख लागे है अम्मा, अगर कुछ मिल जाए तो खाई ले। अब बेटी खा ली, अब चला। बताए, चुप रहा तू। बार बार, बार बार। ऐसे देखा बिगड़त है। का बिगड़त यहाँ क्या रहा? माँ तो कितना आराम से बोल रही है, तो उसकी की चुप रहा। अपना तो खाए पी ले, हमका कुछ पूछते ना है। अरे ठीक है, खाओ, खावे नहीं, खावे कहाँ करती हो? नमा बिटिया फूल सूंघत, नमा बिटिया खात ना है। जहाँ जा तो वही अच्छी से तोड़ लेते हैं, बस वही। वो तो दिखाते हैं, फूल सूंघते हैं। अबे घरे से खाए के आए नहीं है। ये खाए घरे फिर। का छोड़ निकाल लेगा एकदम से? अबे देखो ता यार, वहाँ ढेला नहीं बाटे। अब बेटी, ई देखत हिया ना? का भाई, ई देखत हिया? का भाई, मरे चार थी मनई आस पड़ोस। अरे, अरे राम, बसन आवत रहे बड़ी। मार लेती है भैया, कितना ना जाने अम्मा। कपड़ा इनका सही दे दे। नाही, बसन फट गवा ना, उ लादे रहे बोरी, वो उतारत थी। ये दमाद तू जिन आवा करा, हम एक दाना, 100 दाना, 1000 दाना जिन नहीं आवा करा, बिट्टी आए जा कर ये वही देवा करा जोन बा। ये पर इनका हम लिया के ना आवत रहे, लेकिन मतलब फटा ससुरारी पे कपड़ा आई जात जोन बा। अरे देहे रहे दूसर शर्ट, हमका लगे फोका ना पहने। आई देखा के उल्टा पहने ये है, वही आज थोड़ा इकट्ठा होती है, कहीं दिवस नया दिवस निक निक पहन के आओ, तो समझ लो एकदम नीचे दबा के खाई ले, हमारे नसियत ये फट जाए एकदम। तो वो देखा के उल्टा शर्ट पहने हैं। देखा। यही नया फैशन चलता है आजकल। इनके बात ही का आगे हम न जाता, लेकिन बेटी तो सीधा अब जिन लिया किया, अब इनका हर दिन ले आए, चाहे न आए, अब न लिया किया। इनका कपड़ा पहने ढंग संग ना आएगा। ऐसे नहीं है। ये पुलिस यहाँ ले लेना पड़ता। आई इनका हमसे काहे लेती? आज ला ये रहन है, जान तहन पसंद है। अब इनका हम लियाइन के नहीं होबे, हम अकेले चल गए होबे। हाँ, ये पागल कर दी। तू एक दिन में हार गए, हम पहले सोचा कि इनके साथे कैसे रही। हम बिट्टी तोहार बियहवे के फंसी है। हम तो फिर? हम रोज, तू एक दिन रोवत हो, बिटिया, हम रोज संझा रोवत हो। हम तोहार याद कइके संझा सवेरे दुनो टाइम हम रोवत हई, हम कौन दमाद है। का तो एक बतिया। चुप रहा। का बा? का कुछ भा है का? एक का, काफी देर से ये अम्मा करता, फिर रूबा होता, फिर बंद करता। इनका ही है आदत ये, इनका जंतु ना, इनका ही है आदत हमेशा। कहत ही? का कहत है? ये बस, ये इनका। कहत ही? हाँ, फिर? अब तू चुप रहा, अब हम बोलबे। का हो गया इनका? कहत ही हमका खाए पिए के बड़ा तकलीफ देत ही। सारा काम वहीं से करे के पड़त है। आ कपड़ा देखा अपना नया नया पहरे, यहाँ 10 साल हो जात है, 10 साल में एक ही कपड़ा बतावा। कुछ समझाए दे अम्मा इनका। तू का कहे चाहत या कि तहार शोषण कइले की, हाँ? इहे तू कहे चाहत कि बहुत बेचारा है? अरे मन से तू कब से बेचारा होए लागी? हम तो कहूँ कभी देखत है, पेट एकदम निकरा चला आवत है। हमार बिटिया बढ़िया बढ़िया बने खियावत या, तू हमारी शिकायत करता है। ये तो अम्मा हमारा खियान पियान तक इतना अम्मा निकरा है। हम का पे का कर बियाह कइले गया? हम का आ रहे का तोरे दुआरे इतना? तहार तो हम बहुत सुन ली। No, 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 no. पेट निकरा चला आवत है, जौन बाटे, हमका तो लागत है, नौटंकी में ही घुसकट पानी की तू चला आवत है। देखावा भी ना कभी थी। अरे, देखावा महाराज, दूसरा दिन का दूसरा लाया रहे सर। ओकर नाम रोज रोज हमार बिटिया एक एक रुपया जोड़ जोड़ तोका घुसकट खरीदत है, सारा चीज करती है, का करे? जब से गए बा आधी होई गए। का नौकरी करत यहाँ का जौन खरीदत है? नौकरी करके जाना कहीं का इतना देख लेत ना रही, का अंदर अंदर। गरम। हाँ, चाउर लेके आओ, चाउर लेके आओ तो यहाँ अपने ससुरे से। पैसा दे ओकर। बिटिया जीव आके नहीं माना माता। पैसा इतना होता तो बाजार से खरीद लेते हैं। बाजार से बोले तो बहुत किलो में था। बस ये बोल, हाँ, बिटिया जौन बात है, हम कागज किया कि एक पटरे माँ बिटिया कहो आदमी हो जाए तोरे घरे जाके, सूख के कांटा हो गई। अपना मकान चला जाता। आधी हो गया। वो कहा पहले कि अपना मकान चला जाता, माँ बिटिया झुरा कांटा हो चली जाती है। बताओ, जे बड़ी बड़ी चूड़ी पहने रही, और देखा, नान नान चूड़ी वो हाथ में होए लागल। दो ठो लोहे के बनवा दे, इनमें से बढ़िया रहे, मजबूत रहे। चाहे तू जौन कराए दे, और जाओ तो काम वाम जिन करो, दुकान चली जाती है, तो नाहीं होता है तुम्हें। तू पागल है यहाँ जौन बाटे, इतना खटा खटा जिन करा करा। का करी है, इनके जौन माई है, खटाई जाए दे। चला, चली, अब टाइम हो गई। हाँ, और चला। आप कब बोले कि तुमने अपनी इज्जत कर दो, हमारे यहाँ तो सारी मनाई है, जौन बा ज्यादा कपर कपर बोलो, बाहर निकला है। तो ढेर बोला। अरे, लाए रहे शर्ट वर्ट, देखत या फटाहा पहन के उल्टा ये चला। मतलब ये कम बोला करे, आप तो जना भगवान की दया से पट्टीदार ना रहे, लोग बा देखे ताकि हाँ, ना। यार, बगल मनाई देखते हैं। अब भाई कितना जानती है, भगदगी मान होता है, ये फलानी दामाद आए, फलानी दामाद आए हैं। पूरी वाला अंगोछा लेके चला आया, भाई, सामान भाई देखत जो आवे ना, इनसी जोन बात है। ओकर रख दे बार बार, एक उठा के चला धरा देकर। एका पैसवा दे दे। हाँ, दी नहीं दे बिट्टी के। चला। झूठे बिट्टी पैसा नहीं। चला, अब चला, झूम दे, यहाँ पर कितना ही देर बैठी है। तो विदाई दे देबू? चलते तो का कहे हैं। विदाई माने बैठे। बिट्टी हर दान विदाई के बाद दान ना देख का ना चले। ना होए मने तो इनका नाही, बात बात ना है बाटे, हर दान माने। से, हाँ, कोनो जरूरी है। एको दान विदाई ना मिले, हमको झूठे कहते हैं, हर दान विदाई मिले। हाँ, बाप, चप्पल पहन ले। चलू बिट्टी अब। हाँ, रुका, रुका, तू रुका है, जहाँ चाहे। हाँ? हाँ, बाहर अंदर तू रुकी जाए, चला जाए। हाँ, इनका रोक ले, हम जाते हैं। हम चला फिर रुक जाता है, तो एक दिन रहा फिर जाता है। हाँ? एक आध महीना रहिए, कौनो हमको दिक्कत ना है। हे, हमका ना तो ठीक कुछ खाए का है ही ना का। कैसे तुम्हारे बिटिया को होगा, ताकि तू रुकी जाए? काहे रुकी है, ये आओ? अरे यार, हम एक आध महीना रह जाए, कुछ खाए पी ले। और का खर्चा बच जाए ना? ए बेटी, तू जा, उनके खर्चा बचावे की जरूरत ना है। हाँ, सही कहा। हाँ। चलो, जाओ तो फिर कब आओ तो। आखिर आओ, अब एक महीने जी नहीं आओ, जाओ, जब तक ये समझ नहीं लेंगे, बाद में आओ। चला। चला जा, चला। जा बिट्टी, फिर आओ। हाँ। बहुत जल्दी आए बिट्टी। तो खूब विचार करे हमारी बिटिया, एको बात हमारे ना सुनी। साथ रह, रुक जा। भैया रे, देखा कौन नौटंकी करे यहाँ। हम तो कहत रहे, एक आध महीना रुक जात, आफत फुर्सत पाइत, लेकिन महतरिया बहुत छछंदी बाटे। चलबो करो, उतर आबो। काम धंधा हम करत है। चला हो। खूब नाटक इन्हन फैलाए हैं। सारा तकलीफ हमका, फटा बुसट हमका पैरा, घरे के हम काम करत हई, ए माई बिटिया छछंद करे यहाँ। चलबू कि नाही, हम तो चला जाबे। अब तू चला। ना तो असी बहुत काम ना तो हम स्कूल जाना। चला, होई के बहुत नाटक करे यहाँ गा गा से। यस। अरे, चला, चला जाता है। बस। बेटी, चला घरे, हम ना रह पावत। एक आध महीना रहाई दे, फिर हम छोड़ के जाते हैं। जा, जा ना, रोक गई है, जा, चल। जा। हाँ, शिवानी। लागत हमार बिटिया छोड़ाई चाहत रहन, लेकिन हमहू कम नाई, भले बिट्टी बिन अपने रोत ही, हम पठाई दी। जा, जा फिर एक हफ्ता बाद बुलाओ। बिटिया विदाई बहुत खलत।